सासू माँ, धनिया खत्म हो गया है, जरा बाजार से जाके ले आना। अच्छा ठीक है बहू, पर सुन बहू, ये बार बार धनिया धनिया मत करा कर, ये तुम्हारे ससुर जी का नाम है और ससुर जी का नाम नहीं लेना चाहिए, ठीक है? जी मम्मी जी। सासू अम्मा, सासू अम्मा, ससुर जी खत्म हो गए हैं। का? अरे मोरी मैया हो, अब हम का करी? अरे सासू अम्मा, जाए के बाजारी से ले आओ, का करबू का? का कहे बहुरिया, तुम्हरे ससुर जी बाजार में बिकत हैं का? जाए के ले आइब, जब वो खत्म होइ गए हैं। अरे सासू अम्मा, तुम ही तो कहे थे कि ससुर जी का नाम है धनिया, धनिया खत्म होइ गया है, तो वही के नाते कहे हैं। अच्छा बहू, हम तो डराई गए रहा हैं, पर अब रहे दे, बहुत होई गए। अब ते नमोए लइके बोला, कोनो दिक्कत नहीं बाटे, नहीं तो कभू मोरा हार्ट अटैक आ जाओ तो मैं खत्मे होई जाबो। अरे बूढ़ा, तुम ही खत्म हो जाते तो बढ़िया रहत, जू के जंजाल खत्म होई जात।